बड़की मम्मी तो कुछ दे खाए पिए के ना, लेहे जी, उ बड़ी तनही है, हमके ताना मारली। जानत है ना कि उनके लड़की लड़का ना है, लेखे तो है तो भैला भैया, नहीं का गेला, ओकरे कवन चीज बा? ओकरे तो, अच्छा, जेकरे लड़किया बच्चा ना, ओकरे आँखी में कवन सील बा? अरे मान लाल ले, तोहर देख के जरता सुलगता होई, खाना पीना के जराला रे? तोरे लड़की लड़कन के। बड़ी लड़की लड़का भइल है, तोरे लड़का है और केहू के नहीं है। हाँ, के जराला? आ जरा वाला देख के जरी। कैसन हो के जाना अपमान करत है? हाँ? हाँ? हमारे तो तोरे होई गेल, तकर मतलब ओकरे ना भल, त ताना मरबी? अरे बहन, देखा, हमार सोने की ना है, देख ले। तो सोने की ना, तोहा काम देई, कोके काम देई? हाँ। हाँ? हो चाहे दे चाहे जिन दे, उनसे हमसे का मतलब? अच्छा। देवरान जेठान आज तक कह दूँ, अंता जबान में ताला लगा लूँ। न का करबू तब? हाँ? हाँ, ओकर वाली साइलो बाजा। कहीं ना बाजब रे। काहे ओकरे ना लड़की लड़का हन, तकर बाद तोरा लेके जुड़ाई हूँ ना। जब काहे ऐसे कहत है कि तोर लड़की लड़का छुई, त ई ना तो इनारा कुआं गिरा रही तो तोर तो कोनो उठाइया? चुप रहा, उ कहियो देखले हा कि आजा उठाई, पठाई। अच्छा। हाँ। बड़ी लड़की लड़का वाली, तोहरा देखे लड़की लड़का हमार जिन देखा, हमार जिन देखा, हम तो खुद आपन देख लेब। छोड़ दइहे ना तो निपुर जा, जब उ महतारी बेटवा दुनो जने। ए बूढ़ा, ए बाऊ, बाऊ, ये देखा बूढ़ा बाजत है हमसे आए के। हाँ, बाऊ का करिए, बस सुनिए ना तो तोहो खरकची दइहे। हाँ। ऐसे ताना मारत हो ओके। सरक बच्ची हरा। का हरदम लड़त रहालू हो? ओके हाँ? कहत हन ओकरे लड़की लड़का ना हन जिन जोल कर बचवा। अरे, हाँ? अच्छा, बताओ, हम अपने केहू को मरिहे, हाँ? अच्छा, ये बता बाऊ, अपने लड़कियन के माने ना करी कि अथा, मतलब कि आजकल देखा था जुग जमाना जा रहा था, अब एके समझाई ठीक हो, लड़कियन के सुना पहले, अपने लड़कियन के मने करा, सिखावा, पढ़ावा, केहू के ताना में ना मरबू तो घाव ना लगी। ताना में ना जिन मारा भाई, भगवान बरे बरे दिन रात, दिन रात बरे बरे खटा काटे। हाँ। तो तोहू जब छोड़ देई ना, कहीं कि जा तोहरे पियवैया खवैया न करब, तब का करबू? हाँ, तब का करबू? जब लेके गिलासा गिलास ढकेला लू। ढकेला तब तो वो आधा कही कि आधा दूध ले ले। हाँ? चाहे खाए, चाहे जिन खाए। तब हम अथुआ करब। हाँ। अच्छा, ए बाबू, ई बतावा, हम इनसे कहा था एक रुका था, हम कुर्सी ले ले आई, बूढ़ा। जा, अच्छा, ले ले आवा, जा। कुर्सी बैठा था ने बूढ़ा, बूढ़ा भाई ने, बुढ़ाऊ भाई ने। अरे, तू तो चढ़िया खटिया बैठल हऊ। हाँ, बैठल कुर्सियों ना बैठी है। हाँ, हमार ही कहना, हम अपने लड़का के समझावत है हम। हाँ। हम अपने लड़का के समझावत है कि अब बच्ची ने केहू दुआरे घरे खाल मत कर, आजकल का जुग जमाना जरत बाटा, अब के का कह दे, के का ना, इनके ऐसे कहत है। मामा का नाम लेके कहत है, तब हम पहुँचे। काहे बदे ई कहत रहलू है? अच्छा बच्ची, बड़की मम्मी के नाम ना ले रहा ना? अरे वही काट के बकला है। अरे हम करे झूठ बोल के का पाऊ रे बुढ़ाई का? जोर से कह दे। हाँ? नहीं। ना ले रहा ना? जौने काट के बकला, उही में उहे कहत नहीं। कह दे बच्ची, मावा ना ले, ना मम्मी ले ले रहन। ना ले लेने। अच्छा। हाँ। अब मतलब हम झूठ हो गए बुढ़ऊ। तू ऐसे कहा। जाए रहत खा, आजकल का ना जुग जमाना ये है कि तोह झूठ बनाई हाँ, गप से गलदोज के चढ़ जात है। हाँ। यह झूठ बोलत है। मारू जी। यह झूठ बोलत है। अतना निक्का हमार बेटवा, हमार बेटवा मारू। जाए रहत खा, मत मारा, पोता हो। तू सब दिन देख के जरा लू सुलगलू। मतलब केहू लेकिन एक चीज बताए दे, हे बूढ़ा, इन्हें समझा दे पतोहू के कि इस तरह से केहू का नाव लेके जिन केहू के ताना मारे। हाँ? उ दिन भर बहरे, बहरे ना, लड़की लड़का होत ना, हम जौन बात होता है, सही कहत है, का हम कहते ना होत है तो तोहा तू दे देबू? ओके दे देबू? काहे के हम दे दी? काहे हम दे दई हो? तब कैसे त कहे वाली होली रे? हाँ? कैसे कहे वाली होली तई? देखा रे, रे, हाँ। रे, कहब ना तुके? और का? आय? कहिए तुके ना। कहब ना रे? आय? ओकरे ना हम तब दे देबी तई? हम का कर देवे जाई? आय? ना देवे जाबी? जब उहे संगे तोरे कहीं गोबर उठावा कोया ना बना, हाँ। चिहुर जाबू। हाँ, चिहुर जाबू। सारा दिन बरधक ने खटत बाबू। आधा दूधवा ना पाए ले। ना पाए ले, हाँ। कुल ले ले। उ के करे भी दुख ले, ओकरे आगे का पियैबू जौन? पाछे पगहा के भाव का पियैबू? आगे नाक पगहा ना हो तो ओकर हिस्सा नहीं होंगे। के बा ओकरे आगे, बता। हाँ? के बा? के जाना होबे करे कब होता? अरे, एक सुना पहले, एक तोहरे लड़का हो जानत हऊ? हो सकाला भगवान ओहू के दे आज। ओकर किस्मत तू जानत हऊ, तू भगवान का मेहर भइल हऊ। नाही, तू भइल हऊ भगवान का मेहर। ओकर होई देखू। हाँ, हम तो लड़ू जिन बता देत हई हम तो। लड़ब ना, तू काहे ताना मेहना ओके मारत हऊ, हाँ? हमें लड़ू जिन। हाँ? ओके ताना मेहना, हम लाख कह देब ना। हमसे लड़ू जिन। हाँ, आज के बाद लाख कह देब ना, और आज के बाद कहूँ ना तो आई तब हाथ टूट जाई जानो। देखा, बढ़िया। देखा, हमसे लड़ू जिन तो जी। हट जा ना, मोर बस फाटी जाबू जानो। हट जा ना, हमने पूछा। बुढ़ा के हाथ लगा आज के बाद, ओके, आझिन बाझिन कहलू। बाझिन त हाँ, बाझिन त ऐसा बड़ निगोर रही है। अच्छा, बड़ निगोर रही। जौनी दिन ओकरे होई जाई ना, उहे करिखा पोत लेबू। हाँ। करिखा पोत के बैठ जाबू। चैला पैदा कैले है, चैला भगवान उहो से बढ़िया ओकरे होई। हाँ। घबराए जी, जेके भगवान लेट देले ना, ओके हीरा देले, हीरा। ए बूढ़ा, ई त अपने मतरियो बपवा से कंगड़ी निकरल हो। हाँ? देखा, ए बूढ़ा, तार चश्मा उतार के तोरे हाथे में दे दे, चला कि ना? ऐसे कंगड़ी मतारी बाप इतना ढंग से बोला बतियावा, लेकिन ई त ऐसन बोले लगल, ऐसन बोले लगल। इहे झूठ बोलाला हो। हमारे बेटा मार, मार दे। इहे झूठ बोलाला। घोड़ा किधर होई गया? अच्छा, बच्चे, हम बड़की मम्मी के नाम लेत रहे हैं। नहीं। नहीं। जोर से बोल, जोर से बाबू से बोल, कदे ना लेत रहे हैं? नहीं। सब बतावा। नहीं। आग लगावल है। को अम्मा, कैसन हल्ला होत है? कैसन हमार नाम ले ले गरियावत? अच्छा, ये बतावा, तोहार मार जस कुछ लेबा ना कर, बूढ़ा झुठाई कहतन कि ओके कहतन बाझनी गोड़ है। तब अच्छा, ये बतावा। अनेरा हम कहब रे, तब सोच। नहीं अम्मा, ए बाऊ, ऐसा ना ना, तू जा, हम तोरे सामने, बाऊ के सामने खटिया बना बैठी ले, जा बाऊ तू। चल अच्छा। चला, कैसे इज्जत कैली? काहे नहीं इज्जत नहीं करत? तोरी मति नीच हो गई एकदम। सास ससुर से सेवा बैठ जा कुर्सी के पर, कुर्सी पे बैठ जा। इनके तनी से शरम ना लगत अम्मा, जौन हऊ ना है पतरकी भौजी, जौन मेरे गौंवा का है, ओकर नैहर यहाँ ना, तो ओसे का कहत है कि अरे ओकरे तो लइका लइकी होई ना। काकी चचियो है, काकी माओ आई गई। हाँ, ए मावा, यहाँ आवा। कैसन बात मारत है रे? ए मावा, यहाँ आवा तू। काकरा माओ के बुलाओ तू, घर का बात बाहर देखा तो माओ, घर का बात घर का कनभेदी लंका ढाइन। बैठा वहाँ, और बैठा, और ये बैठा। नहीं, हम लम्बे बैठा। नहीं, ए माँ, बैठा यहाँ। अरे नहीं अम्मा, तू झगड़ा में मत पड़, हाँ, तू जा बहिनी, तू जा अपने घरे। ई झगड़ा लगावे नंबर 1 हो। काहे के तो चल आग लगौनी है रे। हाँ। ई बतावा, ए नहीं कि पतोहिया से हमार शिकायत बतियौले, जब बहिया बुढ़िया जाए तो फिर पतोहिया के जिए दे। तब? हाँ? का बतियैले है? का बतियैले? अच्छा, ई बताओ, हमा भगवान ना देत हन, तो तोहके काहे तकलीफ है? तोहा भगवान देले है ना, तो तू एके अपन लेके जुड़ा। वो कहा थे, हमार भगवान हमें देहलत बटला बा। हम तो ई ना जानत रहली, हम तो सोचे तहार बेटवा हमार बेटवा। हमा ना पता रहल कि तोरे दिल में इतना पाप चलत है। अरे, जे हमार करी ते हमार ले, अगर भगवान देइहे तो ठीक ठीक, न देइहे तो जे हमार करी ते नहीं। का हमार गलत कहते? हमें तहार न चाही। मत ला बहिनी। हमरे एक लड़का बा, हमें न चाही। जेके बदे केहू ना रहल, ओके बदे भगवान रहना। इतना सोच ले, भगवान ना अगर मुँह चिर ले रहे तो हार दे ला। आजकल ये महंगाई में का गलत, एक का है, पढ़ाई लिखाई लाई बहुत बा। चला महंगाई। अब सास ससुर कमैया खात हौ, गुचिलत हौ ना, जौनी दिन छोड़िया तब महंगाई और सस्ताई कुछ समझ में आ जाई। बड़ा घमंड बा ना, ये अपने बस खट खट दिन भर धरे गचर गचर नावत हऊ और गिलास का गिलास लेके ढकलेरत हऊ। इता ढकेलबा करब, ढकेलबा करब, जेकरा केहू ना हा, तब जो कोई पानी करे तब समझ में आई, कहीं ना के थाक लेबी तब। तू खाई ने। तो जवन करी तवन लेई। हाँ, काहे लेई? काहे के करी उ लेबू तू? हम तो लड़ू तो जी। लड़म ना तो का करब? हाँ, वो का बना देब अच्छे से तो। मारम ना तो फाटी जाबू, जाबू। मार तो, हट बच्ची, बियाई रहो, अपना बदे बियाई रहो, दूसरे बदे थोड़ी ना बियाई रहो। देखा भी गुचुर गुचुर ताका, देख ला। बैठ ता। ए, मामा, इधर मुँह मत लगा। अपना बदे बियाई रहो, दूसरे बदे थोड़ा ना बियाई रहो। के करे भी तो तू, तो हम तो बियाई लालू। हम बियाह है तो तब आज तोरे बतिया आवत है। ऐसा हम थोड़ा जानत रहे कि तब मिल जाबे। हाँ। आ उता माँ द मालूम नैहरवा से लेके आइल रहल। यहाँ टिकले है, यहाँ टिकले। अरे हम सब तक टिकले रही रे, तोके कौन जरन है रे? अब हमार बुढ़वा टाइट है, चाहे तो तोके बुढ़वाई दे। अब ई जिन सोच, अब हमार बुढ़वा ना तोके बुढ़वाई दे। हमें का तहर बुढ़वा बुढ़वाई हो? तै सट के देख ना, तै सट के देख। इनके शर्म ना लगत है। मुँहे लागत है ना। कैसे ही बोलत है। अरे को अपने से गढ़ के डाल लेले रहलू का? भगवान देले रहना तब लेले रहलू। ई ना जैसन करनी वैसन भरनी, जैसन करत है तोरे आगे भगवान उतारत। तोहरे आगे बड़ा सुखी ना, इहे तोहे जब गड़िया पर लतवा मारी ने, तो बाबू भगवान अपन पुनवा अरे मारी तो हमारा अपना के मार खाना, तोहरी के ना दूसरे थोड़ू मार तब घमंड जी। अच्छा, देखा। ई बता, कभो दूध आ पूत पर कभो घमंड न करे के चाही। बड़ा घमंड बा। एक तो नूनी बियाई गइले तो बड़ा घमंड होइ गया। दुनिया बहुत नूनी बियाल है। चार चार पाँच पाँच है सबके भाव। हाँ, अब बस हवाला काहे ना हवावत है? बिना हुआउले आइल हो। हाँ। तो इनसे इनके लाज ना लगत है कि मरते ना, एकरे लाज ना हरे, एकरे लाज ना, बेस्ता हो गया का रे? हाथ छोड़ा, पहले सोच तू पुरनिया। एकरे लाज ना, कैसे बोला तो ई पगलाई, एकरे ऊपर भूत उत ना चढ़ गल का रे? तोहरे ऊपर हो जाए, तोहरे दुश्मन के ऊपर हो जाए, भूत प्रेत, हमारे तो कैसे तू बोला थई रे? हाँ, मारत है ना, समझा लो ना, छोटी छोटी पाल। कैसे ते हरदम ओके जरल करली देख। हम ककर देख के जर जाई, हाँ? हाँ? एके विश्वास पड़ला रे, हम बहरे खटत हई, घरे में खटत हई, नौकरानी मतिन खटत हई कि चला हो, बिलाए ना पाओ, घर दुआर बिलाए ना पाओ। दे, अब दूध ना। पूरा जर जाई। हाँ, जो। अरे, हट जा ना तो हम मारब। ई कैसे मारत है रे? मार बाची तरे, मार ना। मार, मारा, मार, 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 उल्टी जाई है, मार, की चल, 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 मार। कैसे तो हमारे बेटवा ए, अम्मा, जा, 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 ए, अरे, हट, हट, हट। ऐसा कहा नहीं हमारे बेटवा। मार, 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 फाड़। ऐसा मार। मार, फाड़, मार। ऐसा मार। अब हाँ। बेटवा को पाल लग जा तू ना। ऊपर, ऊपर मार। पाल ले बाबा धाई के। चल बच्ची। जा, भाग, भाग। ए, तो भाग, भाग। लड़के मार। भाग, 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 भाग। मेरे घरे आए जी। जो, आज तो हम दूध, एक दूध बंद करे। ए अम्मा, ये राने खा खा चली आई गला। कहो अम्मा, उ लड़कवा का कइले, उ लड़कवा काहे मारत ये झूठ बोले से हम आए ना, तोर पूरी शिकायत सुनत सुनत हम कहलिए वहाँ आई त तकलीफ हुई। ई सारी शिकायत बच गया। ई बात है एकरे बच्ची ओकरे लगे जिन जाए, एक तो नहीं हौ, ए अम्मा, जाए दे, भगवान कहवावत है, बर्दाश्त हम करब, हमरे कोखिया में तहू है, उहौ हौ। तो भगवान कहवावत ओकर मतलब उन्हें जाए जहाँ तो शेर होई गइल, सब चोर बनल है। पहले सुना, भगवान कहवावत है तब ना आजू कहत है, नहीं उ न कहत। आज भगवान फुकौनू कंचू अगर बिटियो कानियो पता दे देलन त अरे देइहैं रे बा, कौन बहुत, बहुत जने का आधी उमर पर देलेन। जाए त देइहैं भगवान, कहीं ना देइहैं। आज तक हमार आदमी ना करे से, ये ना जा, अच्छा, कोयन ना दा, और नाने के अलगा जा दूध। अब तहूँ बंटवा, बाँट के दूध देबा। ए अम्मा, हम जाते चरी काटे, भैंसी के हरियर ना, खाली भूसा। अब ना दूध हम बाँट के देबा, आधा ना देब, देखी कैसे ढकेलवा है। तोहरे हाथे में बा, चाहे ओके बाँट के दे, चाहे ओका आज तो बर्दाश्त कर ले ना, अंता अगर उनके मुँहे सुन ले है, ओके आठिन ठाठिन कहलिन, तुरंत हम कुल बाँट देब, तब उनके समझ में आई, उनकर मोटाई कुल पची। हाँ?